इतना दोपहर होइ गवा बा, अबे तक कुछ खाए नाहीं, भूख बहुत जोर लागत हमरे। पेट पिरात बा, बर्तनो नाहीं मजात बा हमसे। हम कहे है दीदी से खाना दे दे, त कहत हन, "जा पहिले बर्तन माज के आवा।" कहे कुछ दे दे, खाए ले तब बर्तन माजी। बताओ, खाली पेटे हमार पेट इतना पिरात बा, हमसे बर्तनो नाहीं मजाता। माज ले नाहीं त फिर यहीं चिल्लइहीं हमें। एक त हाथ पिरात बा ऊपर से। हाँ, देख नस दर्द होत बा। पता न का होइ गया हथवा में हमरे। का रे, अबे बर्तनो नाहीं मजान तोहार, हाँ? बर्तन ना मजान, ये ले खाई थी, झमेली झमेला, चल कहीं मजाए कर। हम कब के बैठी एक गिलास पानी ले, तो हाँ, ये ले बैठी हम कुछ कब, अरे राम रे, कुछ माजे धोए नाहीं, बस जिल्फा लगाए हैं, जिल्फा लगाए हैं, जिल्फा लगाए हैं। माई बाप तो मर गए हैं, और ऊपर छाती तनी दाल जरा बिन बैठी है में। देश के माई नहीं त। अरे कब पानी दे दे, हाँ? पानी दे दे, हाँ? जाते, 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 माँ जाते, जल्दी, जल्दी। जल्दी से पानी लेके आवा। समझ गए ना? तोहर लोड़ा बस पूछ दे। जुल्फा लगाए हैं हो। जन्मत माई खाए ले गई ना, आई हम यहाँ कब सोहरावे बैठी, सोहरावे बैठी है नी। जुड़वावत है हमें। जल्दी से लेके आवा हमें। मम्मी, हमहू के अपने संगे लियाए चला। यहाँ छोड़ दे, हम सब जने हमें इतना मारा गरियावत है, इतना काम दिन भर करत रही थे, खाए बिना हमार पेट इतना जोर पिराता, खाना नहीं देते कुछ खाए बिना। हमार माई कब से गायब होइ गई, अबे तक देखात नाहीं बा। सोचे रहे चल थई नैहरे बैठ बैठ खाबै। माई कनी कहाँ चली गई, कुकुरिया हमार बहिनिया पता न कहाँ बाटई, हरमिया। यहाँ कहे दीदी आइन बढ़िया बढ़िया बने खियाई। नहीं तो मनमानी होइ गई बात है, एक ही बर्तन ले धोई बैठी बात है, एकदम जीव रोग कइले हमार। का भा रे मम्मी? कैसे अरे चिल्लात है? की बात है, हवा जौन माई बाप जन्मत है, खाए ले गए है ना, बैठी हमरे छाती दाल दरत है, एक गिलास पानी मांगत है, तबे बर्तन ले सोहरावत है ना। उहे तब ना देखत है, चार दिन बिना आया, आ कुछ नाश्ता पानी अबे तक मिला नाहीं। हम बहिन ना, देश माई, एक ही बर्तन ले सोहरावत है, रिस लगवाही ना, रगड़ पे मुकर, न त ये दब जे मर, यही इनार में जे डाल दे, जौन हो इनारा को इनारा में डाल देबे, कहानिये खतम हो जाए। माई की नहीं है, अब माई से मर गई है, ये हम बैठे में छाती दाल दरत है। ए मम्मी, नहीं, ऐसे करबू ना, पुलिस दरोगा ही छाप लेही ना, तोहई के उठा के ले जाई, जेल में डाल देही, तब का करबू? दरोगा का करी रे? पुलिस दरोगा कुछ ना करी, कल जैसे माई रही, वैसे बिटिया रहे, भाग पर आ गई, पता न कौन के लेके। हम का जानी ओके? ओकर चुन्नी खींच लिए हो तू, मारे हो तू फाट फाट मुँह पे। मारे है, मारे है, पर उबे हुई सुसका कर पानी। का रे, पनिया लेके उबे? गाँव से मम्मी घूमत घूमत गाँव भर ना बहेली होइ गई बा। अरे, उ पता न कहाँ मार मुँह काला करत है, चारों ओर चौड़रा मारत है, जूठ के फीता बांधे में ना, वैसे झुलावा झुला डोलत है। हम तो कहते घर में काम करवा करन, भाग जाए केहू संगे। अब वहीं के लेके लौटू, हाँ? लेके लौटू, ये पानी ले आ रहा है, ये पानी ले आ रहा है, ये छूटा, देख, ये छूटा बा, हाँ? ना दे ऊपर हमार, उस अघा जाऊँ थी, समझो? हे मम्मी, हे, ई का लगाए रे? देखा ना, हो? दे रे, कौने दे रे। कमाई के पहले दे रे। दीदी, मत कर। दीदी, मत कर। मार छोड़, मार छोड़ तू। हम नहीं लगाई सके, आई हीरोइन बनी हम लोगों से। नरक मचाए का, पता ना कौन भतारे का अंगूठे रे, हाँ? कौन भतारे का? मार मम्मी, और मार, और मार। ना दिखा दे, हाँ? और मार, और मार, और मार। लच्छा देत है, लच्छा देत है। बताओ। आय, आय, आय। मार, मार। मार, अकेले मार, नाश्ता नाश्ता नहीं मिला। ज्यादा बनावा, बर्तन धोत रहे। बर्तन धोत रहे। इनके माई नहीं समझ में आवत, दीदी हमार बड़वार बहिन आई बा, बनाई खियाई। हमरा भूख लागल बा, कुछ खाए। उठ, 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 लोटा से मार, उठ, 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 जल्दी, जल्दी। नहीं माई, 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 ते रुकी रहो, माई, ते रुकी रहो, रुकी रहो। अरे हे, ई बता, ते के के बिना इतना सजत है, हाँ? हम कहाँ सजी है, काले चोटी बांधे है। चोटी बांधे है, काली। गाँव भर जाए तो कुल छर्रा उड़ा तू करे है। कौन लड़के पटाए है रे, है? कौन पटाए है रे, हाँ? हम केहू के नहीं पटाए दीदी। ये का? आई, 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 इसे उपाड़ ले। जान थे मम्मी, ई पता नहीं कौन के पटाए बाटे, उ एहर मरत बा, ओहर जकरे तोर दामाद का कहिए, तो उसे निकार बहिनिया बा, बहुत अच्छी लागत है। काश हमारे ओसे बियाह होई गए होते। ये नहीं माई के ना। मार, मार, आ जात न बहन, मेहमान आ जाए, दौड़, ला जीजा पानी, ला जीजा नाश्ता, उनका मुँह देखा जा। जा सो जावा करा जीजा के लगा। मम्मी, हमरा भूख लगा बहुत जोर से। भूख लगी बा? हमें खाबू? माई खाऊ पेट ना भरा, हाँ? अब हमें खाबू? जा आग भौरा गोबर भाजी जहाँ हो खाए ले, अघाए जा। वो हर का नजरिया जे। उठा जा, पहले नाश्ता पानी करा। दीदी चली आई ससुरे से, दीदी नाई पूछन, दीदी चला तोहई कुछ ब्रेड बनाए दी, चाउमीन मैगी मंगा दी, दीदी खाए ला। दे दे, हमें कुछ खाए ना। चली जमाने नहीं है। ना भाई, अब हम जौन चीज खियाऊ ना, एक खियाइन दे का अब हम? खियाइन दे? चल, चल। ए माई, जाए दे रे, होवा सब देखत है ना, अबे घर में ले चलता। घर में चल, देखिए। अबे तई बैठी रहो, सब देखत है पड़ोसी। अब कहीं बिटियो मारत है। चल, चल, नहीं, नहीं, हम बिटियो कैसे, चल, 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 चल। एकदम मस्त, जैसे सोचे रहे वैसे ही हमार माई बा। ऐसे संझा सबेरे रहे माई के नाश्ता दे ना, कैसे ना सुधर जाई बहिन कुकुरी। नहीं तो हम अकेले रहे, कम से कम अकेले रही होई, हमार कितना राज रहा। अबे एक हमार बाप है नदी गाड़ू, बाहरे कमाई गया है। अरे एक बिटिया के बियाह कैले जवन बा, वो बिटिया के देवे के पड़े। अरे कम से कम अकेले होई तो ओकर तो नाम तो ना रहा, तो ओकर देवे के पड़े। जवन रहा तो अपन फाइट लेके रही, लेकिन नहीं। और नदी गाड़ू के या नई मेहरारू, अब उनकर बिटिया तो हमें माने चाहे ना, लेकिन नहीं, वही सौतिनिया के बिटिया मनही। माई मर गई, नहीं ना ले गई कुलछनिया हरामिया के। माई हमार आज बढ़िया काम करे बा, हथवा मुरेरत होए, हमहू चली पहले मुरेर को मारत। हरामजादा हमार घर बिगाड़ देता टे। हमरे देवरे से भतारे से जब देखा तब फोने पे लगी रहा था। पता न का टुटू मैना मैना करता और सामने से मैं, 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 मैं करत ही। चल, चल, घर में चल, घर में रहू। यही में नाश्ता पानी से घर में बाहर चलो, टांग काट। हम यही नहीं, मम्मी, हाथ जोड़ दे। नाश्ता पानी तुरंत बना के लेके जल्दी से। और ये घर में रहू। अब बाहर आओ तू देखा। दरवाजा खोल ना। दरवाजा खोल। हमें घर में डर लागत है, अकेले खोल दे दरवाजा। दीदी, मम्मी, दरवाजा खोल दे। ए मम्मी, हम अबली आज लग कैसन किस्मत लेके हम धरती पे आई गए कि हमें तू छोड़ के चल दो, कम से कम जात रहो, मऊ के संगे लिया गया तो ये सब न झेले के पड़ते। पूरा तीन तीन चार चार दिन हमें खाना खाए हुए के खाली सब हमसे काम करावत हैं, मारत हैं खाली। पापा नहीं सुनते ना हमारे बात। चले बनाई दे कोई। भूख लागत हमरे, दरवाजा खोल दे। का खाई? भूख लागल। एक जगह कुछ देखे रहे, खाए बिना चलते ही वो ढूंढ के खा। देखे ना, ना तो फिर मरी हमें। ए मम्मी, कब से हमार पेट का रोवत रहे, इतना भूख लाग बा हमरे। हमरा भूखिया लगी, कब घर में भूखा करता। अबे घेरा के लेके गए, अबे कुछ बनवाऊ नाहीं का? हम केवाड़ी बंद कइ चली आए हैं। हटा, हम ही जाते देख। नाहीं, तू जिन जा, अबे उनका चुन्नी के खींच के ना मारब, कहियो लापड़ा हीच के अगर ना बनाओ। जा, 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 तू बिच के तो। आए हम लेके आऊ। मम्मी, तोर आदत ठीक नाहीं ना, तो सुधार नाहीं पाए हो का अभी तक ले? नाहीं, उ तोहरे हाथे सुधरे, उ मनमानी हो चुकी बा ना, सुधरे ना इससे। तवा हम माई बिटिया कब से भूख के मारी फड़फड़ात है कि अब बने के लेके आवे, अब बने के लेके आवे, अबे तक आउते न। ई दरवाजवा बंद कइ का करत ही अंदर मा? अरे हे, हमरे सबके भूख लाग बा, तू ढेउरी चापे बैठू, निकल, निकल बाहर। भूख लाग बा हमरे। भूख लाग बा? आय, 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 आय। भूख लाग बा? आय, आय। आय, हे दीदी, आय, हे दीदी। बड़ा तो है ढोरी सा। माई रे, हम तो भूख मारी कलकलात है, ये घरे में बैठ के देखत हूँ, ढोरी चापता। एकरे बड़ा ढोरी खैसा उधरे ना। पकड़, पकड़, एक, एक, अब ना भरा, अब ना भरा, तोर पेटवा, चल, चल, चल। दीदी ना। तो के बड़ा खैसा उधरा, चल और भरा। एक खिया। ये खिया, मैं ज्यादा खैसा उधरा। ले, ले, खो, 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 खो। भरा, भरा नहीं रे, भरा नहीं। ऐसा खिया, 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 खिया। अरे माई, अरे माई, का हो गया? अरे माई के हमरे हार्ट I गया का? हमरे माई के हार्ट I गया। हे मम्मी, कैसे पैसा मांगे मम्मी के हमरे हार्ट I गया। हे दीदी, दीदी जा तो केहू बुला के लेके आओ, मम्मी देख रही है। नहीं बा। जा केहू बुला के लेके आओ। उठा। मम्मी। ए अम्मा, मम्मी। देखा, हमरे मम्मी का होई गया। ए मम्मी, उठा। ए बेटी, उठाओ मम्मी के। उठाओ, उठाओ। अम्मा, का होई गया बाबा? मम्मी, कुछ नहीं होए दीदी। हम आई ना, हम लोग चलते ही। हमार मम्मी हॉस्पिटल चली गई। ससुरालवा वाले नदिया गाड़े फूके लाइन, कैसे पैसा मांगे हम? मम्मी, पापा फोन ना उठावत हैं, अब कैसे हम दवाई कराई मम्मी रे? दीदी कहाँ गई? दीदी, मम्मी ठीक है ना अब? हम कहाँ से पैसा लियाई मम्मी के दवाई करावे फिर? पैसा तुरंत चो टेंशन जिन ला। हमार पापा जौन हमरे शादी बिना मम्मी हमारे इकट्ठा करे रहे ना, हम कुल पैसा निकाल के हॉस्पिटल में जमा कर दिए। मम्मी एकदम ठीक है। कुछ ना हो मम्मी के। हम तोहें कितना गलत समझत रहे, आज से तू हमार बहिन हो, सगी बहिन हो। कोनो बात ना है। हम तोहें अब कबो कुछ न कहा बिट्टी। चलो मम्मी आवे वाली है ना हॉस्पिटल से। तू हमरे मम्मी के लिए इतना करो, हम तोसे माफी नहीं दीदी, हमारो तो मम्मी है ना, तोहर अकेले का इनका। मम्मी, हम तोहरे संगे बहुत गलत किए, लेकिन तू हमरे संगे कितना अच्छा कियो। चला अब रोए के टाइम ना है, चला पहले मम्मी से मिल के आए, घरे ली आवत है हॉस्पिटल से। नहीं कुछ खाओ बहनी, कुछ मन कहता है? नहीं अम्मा, आराम हो जाए गते गते ना तब खाबे। अबे कुछ मना ना करत। माँ, बिटियवा कहाँ बा अम्मा? ले आओ बेटा। अम्मा तो यहीं बैठा। मम्मी तो यहीं आराम बा, उठा। हमें आराम बा, तू खाना वाना खाऊ बिटिया। मम्मी हमार खाना पीना छोड़ा, तू जवन हुए, तू कैसे हो का बतावा? हम तो ठीक है। कहाँ गई उ कुकुरिया जौन तो खाना ना? नाहीं मम्मी, खबरदार से अब ऐसन बात जिन बोलू। हम सब जवन कुछ करत रहे ना, बहुत गलत, बहुत अनर्थ करत रहे मम्मी। काहे के? जेकरे बारे में हम सब इतना गलत सोचत रहे, वो कितना सतावत रहे मम्मी। ओका अब ऐसन जिन समझू, आपन बिटिया समझू मम्मी। आज वही को जो तोहार जिंदगी बची गई, जौने पैसा बिन हम सब मरत रहे कि ओकरे नाम से इतना पैसा बा, कुल ओकर हक हिस्सा हो जाए, वो पैसा के भागीदारी हो जाए मम्मी। आज वही पैसा निकाल के तोहार जान बचाए लेस। अब ऐसन गलती न कई जाए मम्मी, हम सब बहुत पाप कई दिए। मतलब हम सब पाप करत रहे बिटिया। मम्मी। बोलावा कहाँ बा है माँ बिटिया, वो हम बिटिया से माफी मांगा। कहाँ है आरती? आवा बिटिया, बहुत बड़ी गलती होई हमसे। तोहरा सबके पहले समझाए रहे बहनी। अरे अम्मा, बहुत बड़ी गलती होई गया। हम सब आपन बहिन कबो ना समझे ना, मम्मी हमार आपन बिटिया समझी, लेकिन आज हम सब सीख गए। बेचारी बहुत रो रो हमसे कहा कि कहीं बिटिया कहीं तब। का मम्मी ठीक हो? बचिया हाथ जोड़त हई। काहे? अरे तोहरे वजह से तो इतना सताए हैं। अरे माँ, तू तो हमार मम्मी हउ ना, तो हाथ गोड़ काहे तू जोड़त हउ हमसे? तोहरे वजह से आज हम जियत है, खटिया बैठी न, बोला कहाँ राम घाट पहुँची होती। ऐसा ना, हम जब तक है तब तक तोहन से कुछ ना होई दीदी, तू काहे रोवत हउ? गलत समझ ले रहे थे। अरे कोनो बात नहीं, हो जात। बस, अब हँसी के मिलजुल कर। लेकिन हम ना जानत रहे तोहर इतना बड़ा दिल बाटे। माफ कर। ठीक हो। हमरे एक बिटी के ना, हमरे दुइ बिटी बैठे हैं बिटिया, हमरे दुइ ठे हो गए, हमरे एक बिटी के ना, हमरे दुइ ठे। ठीक हो ना? हाँ बिटी, हम एकदम ठीक है। आंसू सन तू हमार बहिन हो। हम तो हमेशा अपन बहिन माने रहे। और कोनो दिक्कत तो नहीं बा? कौनो ना दिक्कत बिटिया, तोहार अच्छे से हाथ पियर कर दे, तब जाके हम मरी। ए मम्मी, तू बिट्टी से बात करा, हम कुछ बना के लेके आवत है। हाँ। हम कुछ लेके आवत है खाए भी ना। ठीक है। अरे हमार बिटिया बड़ी लक्ष्मी बा हो, तू मैं जियाइल हूँ बिटिया। बाकी तू ना लक्ष्मी रहो। गलती होइ गई अम्मा, जौन गलती होइ गई, अब गलती ना होए अम्मा। हाँ, ठीक करता है, तो हम पहले समझा रहे, देखा अपन सब। कौनो बात नहीं अम्मा हो, महतारी है न, इतना कह दीन तो कौनो गलत कह दीन है। नहीं, नहीं, बहुत गलती होइ गई बिटिया। चलो ठीक है, तू आराम करे, डॉक्टर एक दवाई लिखे हैं, जाई हम दुकान से पहले ले आई मेडिकल से, ठीक है? ठीक बिटिया, जात है। अम्मा ही बैठी रहबू का? हाँ, जा, जा। ठीक बा, हम जात हैं, हाँ? हाँ, जा। देखो दुलहिन, हमार बात माने होतू तो आज इतना सताए ना होतू बेचारी के, ना तोहरे हार्ट आवत ही, तोहरे खाली टेंशन का हार्ट रहा। हाँ अम्मा, हम बहुत डिप्रेशन में चली गए ना, इस हार्ट आ गई। हम जानत है तू आज परेशान होबो तू। काहे बिटिया के देखे तू सबे जब भरत रहू मुँहे मकर राखे ना, तबे हमें शंका होइ गई कि तू आज तोहार भगवाने बचाइहैं, मनई न बचाई पाई। हाँ अम्मा, बात बाकी बिटिया तोहार फिर बचाई है। अरे हम ओकरे भाग से बात जी गए अम्मा। हाँ। अब आजू से कहो जिन कुछ कहो। नहीं अम्मा, कबहूँ कुछ न कहब। हाँ। जान लो दोनों तोहार बेटिया ना है, दोनों तोहार बेटवा है। दोनों हमार शेर हैं। हाँ, शेर के नाम ना पाले रहो, शेर के नाम ना तोहार एकदम सामने रही है। हाँ अम्मा, हाँ। तो आराम करा, वहाँ बिटिया तोहार आवत है। हे भगवान, हिम्मतिया ना देना। हे भगवान, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई मालिक, माफ करा। मनई सही कहावत है, सौतेली महतारी सौतेली होत ही। बिटिया भले सौतेली रहन, लेकिन अपने बिटिया कहवई ही। माँ बिटिया हमार जान बचा दे, मोके इतना सताए हैं। हे भगवान, तू हमार गलती माफ करा मालिक, अब ऐसन गलती ना करब। हमार बिटिया कितना हम सताए, पर हमरे लिए जितना सौतेली बिटिया कर, उतनी हमार सगी बिटिया हमरे लिए कुछ ना करे सर। बेचारी ओकरे घरे वाले नहीं आए देन, उ का करे? लेकिन हमार सौतेली बिटिया हमका इतना दवाई सुई, पूरा अपन पैसा किस्त जौन रहा तोरी ना। भगवान माफ करा, अब ऐसन गलती कभो न करम, ऐसन गलती जिंदगी में होए हमसे। हाँ बिटिया हमार जान बचाए लेस मालिक, तोहार बहुत बहुत शुक्रिया भगवान, बहुत बहुत शुक्रिया।